गवा बा, कौनो दिखातौ नाई है, कुछ तो खरीद लेई। ए बुढ़िया के पतोहियन कुल कमाए कमाए सूरत से आई हैं, इन्हें के जाने कुछ लेई। देखी, सुनी थे बड़ी पैसा वाली हैं, दिखातौ नाई हैं कौनो मिली। अरे देखी भैया, इहे घरा है का? बुढ़िया बतावत रही हमार पतोहिया, हमरे नतिया के नाम मन्नू हौ, अन्नू हौ। ए अनुआ के मम्मी, अरे मनुआ के मम्मी, ले ला हो कुछ। ए मनुआ के मम्मी। का लिहे हौ उधार? का लेबू माई? का लिहे हौ उधार? जवन लेबू सब कुछ बा, तोहरे पतोहिए लाए बा, ले ले। पतोहिए ले आए, छावा चला, छावा ही। बड़ा घाम लागता। अरे छावा चला हरिया। तोहरे घरे में आई क्या? छावे चला। अरे तोहार चोराई ना लेब कुछ, ऐसन ऐसन बात बोलत है, का बताई हम। खड़ी कर दे छावा। बाप रे बाप, खड़ी ना करब, आवा लइ ले ऐसे। का लेबू मनुआ के मम्मी? अरे ले, सिंदूर ले। आवा। बा का तोहरे पास? बड़ी गर्मी बा माता जी। का लेबू? टुकली दिखाई दा। टुकली? ला देखा। रुकी रहा मनुआ मम्मी, साइकिलिया बड़ा सामान ले संभरत ना आई बा। टुकलियो बचाई के। ला देखा मनुआ के मम्मी। का बिचारी बानी, जब तोहरे सहूर ना निकाले के। का करी, के कमवैया ना आई बा, चली आए, चार पैसा मिल जाए। अच्छा। हाँ। अब तोहार पतोह परदेसाइन हईन, अब वो हमार हमरे पतोह में ना आई बा। जब होए नगद नगद तब तो ले। लइ ले मनुआ के मम्मी, बहुत नीक बा। देखा नहीं। अरे बेटा, हे कुल देख तू कहन केतना नीक लागे, गोर के बाऊ लगबू ना उइ जाबू। बहुत नीक लागत मनुआ मम्मी, तोरे ऊपर तो एकदम मस्त लागे, जैसन लगबू जैसे गुलाब। चल ला, एक रख ला, अभी ले ले एक ठे में से। काव लेत हो अनु मम्मी? टिकुली लेत है अनु पापा। अरे ला जी, वो 2 रुपये की 10 रुपये में बेचत है लो। अरे काहे ऐसे कहत है भैया, घामे घामे निकली है चार पैसा कमाहिन के नाते ना। अरे आदमी कहे में रहबू, कुछ ना खरीद पाबू। एक ठे लाई लेत है, तोहार आई हो दुआरे। अच्छा मनु मम्मी, लइ ला। और का लेबू बतावा? तोहार 2 रुपया सस्ता ही देब, जौन जौन लइको बतावा। ए बालवा निसार देबू? बाला? कौन बाला लेबू मनु मम्मी? एक देखी बिटिया, कुछ लई है का हमार? का लेबू बतावा? बिट्टी, आवा देखा, काउ ले जाबू, आवा लइ ले कमाई, जा। कमाई आई हो, इतना, इतना लाइक ले, तू काहे जवन लेक होए? तो बा, गई घरे में खरीद, अरे खरीद हो, लइ ले जवन लेक होए। ऐसा बकाऊ का हमर पता ही है। अरे अम्मा, हम कुछ कहत ना रहे, वो ऐसे निसर गया मुँह से। ऐसे चोरा करम पैसा का लेबू बहिनी, बोला? अब बिटिया ना को उतने ही का बताई, ले अरे लइ ला, कुछ लइ ला, जवन आलपिन उलपिन, अल्पिनिया लइ ला, बड़ा काम आवत है साड़ी के। नहीं बा हमरे पास। लइ ले। हम लेब ना बा हमरे पास। अरे लइ ले का गुच्छा। नहीं। लइ ले। लइ ले, ये एक ठे लइ ले। कैसे कहते हो लइ ले? तू देबू का? हाँ। ये नहीं सारा। अरे मनु मम्मी, नथुनी बड़ी टाप बा, तोहरे नाके में एकदम लहर जाए, देख ला। सोना के मोह मारा ता, लइ ले, 5 रुपया के दे तोहई। पहलवा कै रुपया देत हऊ हो? पहलवा दइ दे तोहई, 90 रुपया दइ दे। अरे महंगा नहीं, ए मनु मम्मी, अल्पिन लइ ले, बड़ा नीक बा। हाँ, दा, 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 अल्पिन बहुत जरूरी रहा। हाँ, लइ ले। बा। ए मम्मी, हे मंगलसूत्र बड़ा नीक बा हो, लइ ले। पहिनबू सड़िया पे, इहाँ तक लटकाई चलबू, सब देखे। लेकिन 10 रुपये के लेब। अरे नहीं मनु मम्मी, 110 रुपया के। ना, 10 नहीं। रुपये के, 10 110 के देब। एक्कै लेब हम। नहीं मनु मम्मी, गलत बात है। अब दू पैसा लगाई निकली है पेटे के नाते, जब देबू तबै हम पाई। चला। ऐसे तो 400 कह देंगे, तब तो हम भैया तब बैठवाने हो जाए। और का लेबू बोला? अब ना लेब कुछ, पैसा रहे ना दे। अरे अनु कमी कुल ले लेत हो, परदेस आए हो, बहका ले ही कुल तो है। बहकावे भी ना तो आए आदमी है, तहार बड़ा जरजरा है का? हाँ। पैसा तो दे हैं। चोराई चोराई धरत हो, जो सब्जियां में से। हाँ, मुँह से दवाई है, का, ओका ले ले तूने। खाए के मारबा का भाई? नहीं भैया, मुँह से दवाई हम ऐसे ना केहू के दे, सोच समझ के दे है। तब ला मनु मम्मी और को ले तू नहीं, जल्दी जल्दी। चूहों के दवाई ना ले, दू, दू जूरा बक्कल, कुछ ना काने ले वाली, ओठलाली ले ले। आजकल सब ओठललिया बड़ा लगावत है ना, वाटर प्रूफ ले ले। अरे पाउडर ले ले। माता जी, कुछ लेबू तू? ए जिन दुहू तू सभी ले, इतना यो भाई 10 रुपये नुकसान कई देबू हमार, चला होई गवा। का बताई, मेहरारू हईन, खाली टूट जइहैं, 4 रुपया के सामान। 110 रुपया। हाँ। और 30 रुपया। अच्छा। 40 रुपया, 40 रुपया भावा, चला 50 ठो होत रहा। हाँ। 10 ठो छोड़ि दे, 40 रुपया बता। अच्छा। लेकिन ये 10 ठीक है। कैसे तो है जोड़त हो ना। अइसन करा, ई तोहरे पटे ना तोहसे, जानो, एका तू रह लेके। तो ओके तो हम दसई में लेवई है। नाही, हम भैया देखा, 110 के देब, तू जा, अपन काम देखा। मनु के मम्मी, पैसा लेके आवा। ए बूढ़ा, तू कुछ ले लो, तोहरे लाए ले आई नथिया बड़ा बड़ा। अरे, हम इतना बड़ा बड़ा नथिया पहन कहाँ आजकल बुढ़िया इतना लिपस्टिक लगाई, इतना मेहंदी मारा। पागल हो गला का आई? देखा, ऐसे तबे तो बिचाते ही ना अभी इनकर। अब बुढ़िया ठुलिया कोई में बनाई देता ही है। तबे ना बिचाते कौनो इनकर। अरे भैया, हमार ना बिचात, हमें लगे पड़ब, लियावा पैसा दा, चली हम अपन दूसर दुआर देखी, लइके आवा। पैसा। तहार बूढ़ी पतोहिया बड़ी चालाक बा हो। हाँ, हला। पतोहिया लेता बेटउआ जर चर झरात बा। बेटउआ मार ए उड़ावा साथी, मार। हाँ, हाँ। अपन पैसा काट ला और वापस कर दो। अच्छा, ठीक बा। हाँ, जितना भाव जा धरे आवा घरा में अपन। जाई धरे आई? हाँ, जा धरे आवा। ये तो 500 के नोटिया हो, उन्हन कहीं घरे में सास पतोहिया। ए भैया, एक काम यही बा, हम ये से ले खट ले जा।